कि मुझे तो ये गेहूं की कटाई मार डालेगी और नहीं काटूंगा तो। क्या चाचा जी? हम शहर से आए हैं, गेहूं के व्यापारी, गल्ला बेचिएगा तो हमें ही बेचिएगा। अच्छा। का भाव मंडी चल रही बा सरकार? इस समय गेहूं का रेट गिर गया है, मैं आपका 750 रुपया कुंटल गेहूं ले लूंगा। सरकार, आप शहर वाले व्यापारी, हम गाँव वालन के जियई देही कि नाही? हम किसान रात दिन मेहनत मजदूरी कई के एक एक रोटी के तरसत हई। मतलब हमार गोहूँ चावल के दाम आप लोग तय कराई, आ जौन एक ठे माचिस के कंपनी बनावत बा माचिस 1 रुपया के, उ आपन दाम खुद तय कराई। मतलब किसान के हक नाही बाटे आपन दाम तय करे के, आपन मेहनत मजदूरी करत बाटे त आप लोग व्यापारी की वजह से। यार, ये तो किसान हाइपर हो गया, अब तो गाँव वाली ट्रिक अपनानी पड़ेगी। A few moments later. चाचा जी, अब तो आप हमें गेहूं देंगे ना? बेटवा, एक तो तोरे खातिर जान दे, गोहूँ तो बहुत छोटी चीज है रे।